यही घर के खाना खात खात जिउ बिल्कुल हमार उबियाए गा है। अब कुछ यह मन कहत है कि जो होटले अब जाइत खाई तो बड़ा नीक रहत, बड़ा नीक लागत है। बहुत दिन होइगा होटले पे यहाँ खाना नहीं खाए। घरे का मिलत है? बस खाली का दाल भात, साग भात, दाल भात, साग भात। संझा कहिहैं, सुबेरे उठबे, पूछबे, "हे, का बनाए डारी हो?" "जा, दाल भात बनाए डारो।" लेव, दाल भात बनाए डारा। संझा फिर होई, "हे, का बनाए डारी?" "जा, सब्जी रोटी बनाए डारो।" बस वह दाल भात, वह सब्जी रोटी, वह साग भात खात खात हमार जिउ उबियाइ गा है। अब बहुत दिन होइगा, कुछ होटले का खाए मन करता, होटले तो बातें कुछ और है। अब आज जाइत है तनी खूब नखड़ा बनाई कि हमार तबीयत बहुत खराब है। अव्वल ले जाई गए हैं खेते कहीं, हाँ, उब्बे आवे, बस कहती तबीयत बहुत खराब है, आज बनाए बनाए कुछ ना पइबे, हिम्मत नाहीं लागत है बा, तबीयत बहुत ज्यादा खराब है, मूड़ उड़ बहुत पिरात है। बस कह दें तब से कि चलो होटल अब खाओ, मजा ही मजा है। चली तनी मल्ली वल्ली आराम से, अब आवत हुइहैं। कहाँ न कहाँ चली गई, अतना तंग होइगन कि हम का बताई। वह घर मा हेरी थन पूरा कि कहाँ गई। हियाँ का करथू? ए, ए, हियाँ का करथू? ए, उठी हो? ए, हाँ। का होइगा है? तबीयत आज बहुत खराब है। खाना ना बना कुछ है? तबीयत बहुत खराब है आज हमार। अरे यार, भूखन मारे यहाँ जान जा रहा है, सबेरे से खेत में काम कर मरी गया है, और तू आन लोग, तू लोग तबीयत बहुत खराब है। हमार मुड़वा झिटका है तवन, मूड़ बहुत पिरात है। तो अब हमारे यहाँ तो चली बर्तन भाड़ा मांजी और चौका बर्तन करी, तब बनाई। ये कुछ बहुत हार मूड़ पिराए का, बहुत हार पेट पिराए का, बहुत कुछ पिराए। 24 घंटा यही से तंग हो जाए, धर तेरे में नहारू सुनारू गिरा नहीं कहीं, दिमाग खराब है। ई तो नाहीं कहा तो कि आन तो लाओ, जब मरत ही परी तो लाओ, कम से कम पहले मूड़ डपोर दी। ई तो मूड़ डपोर दी, यहाँ पेट में चूहा कूदत है। मतलब मूड़ पिरात है, परेशान। कुदार चलाओ, फरुआ चलाओ घर खेते में यहाँ, ठीक है, तीन दिन आओ तब तो यहाँ मूड़ पीठ देखो बैठ के। तो मूड़ ठीक है, अब तू आराम से लेटी रहो, हम जाइत हैं। मूड़ इतना तेज चिटका जात है। अब आन है, चली बनाई, तो चौका करी, बर्तन मांजी, सब करी, बनाई धरी, तब खाई लो। हम तो जाने ना, अब इहो तक मूड़ डपटी हो, तक ओकरे बाद में जो बनाई हो, तक खवाई हो कि चलियो उठो, खाई लो, तार तबीयत नहीं नीक। ठीक है, तो हम जाइत हन। तो आवे जो मैं लड़त हूँ, हम जाइत हन। आज कोई मर्द होई ना दुनिया में, यहाँ तो रहेगा। हम जाइत हन, नहीं तो होटल खाई लेबे आज। तो 5 मिनट रुको तनी। काहे? तो 5 मिनट रुक जाओ। काहे रुक जाई? का होइगा? हम जाइत हन। 5 मिनट कहे तो रुक जाओ। 5 मिनट तार खाना बन के तैयार हो जाई? खाना ना तैयार हो जाई। हाँ। तैयार हो जाई, हम चली तोरे से तो भाई। मने तुहूँ लगे चली, अपना चाही खा, तुहूँ लगे चली साथ। का करी, तबीयत तो बहुत खराब है, चलो हम खवा लाओ आज। ना, ना, तू चलो बनाओ खाना, ना जाबे खाए, चलो बनाओ। अब मुड़वा पिरात है तो। मुड़वा ठीक आएगा। पाए तो चिटका जात है। खाना खाए बाजी, मुड़वा ठीक आई दियो, यहाँ खाना बनाओ बाजी तो मुड़वा पिराएगा जी। भगल ना करो, चलो खाना बनाओ। ए, चलो हो गई ना। तो हम अकेले खाएंगे, तो तू अपन बनाओ। हम जाई थे। अकेले खाए बस, तू बैठे रहो। हम जाई थे। 5 मिनट, 5 कहाँ, कहाँ 5 मिनट? 5 मिनट, कहाँ 5 मिनट? 5 मिनट, 5 मिनट। 5 मिनट में खाना तैयार होई। 5 मिनट, तू से वाली जाओ, ठीक है ना? अच्छा। 5 मिनट बाद हम आई थे। तनी जाई बार बांध ले, ई देखा था कुरवल्ली रहे हम सब, या देखो चुड़ैल जैसे लागे थे। और जब ऐसे चलबे तो तहार नाम ना होई कि मेहरा नाई नहीं। ना, ना, हम तोहका लेके जाबे। हम तोहका तो लेके ना जाब भाई। हम अकेले जाब खाए। हम तोहका लेके जाबे ना। पता नहीं कौन मर्द फुसलात ना आई है, का है, क्या पता है। का कहत हो? कुछ ना आई, कहते कि तई नहीं, नहीं, हम तुमको लेके ना भाई। हम अकेले जाएंगे खाए के भाई। तोहार बहुत नखरा हो चुका। रोज आना नखरा, रोज आना नखरा। मूड़ पिरात है, आज हमार पेट पिरात है, आज हमार कुछ हुआ था। सही तो बताओ, बहुत खराब है। मुड़वा बहुत तेज पिरात है, बहुत तेज मुड़वा पिरात है। लिहा चलो, हमहूँ के लिहा चलो। और जानत नाई हो, चली बस 5 मिनट, जस कहे रहे 5 मिनट, तैसे 5 मिनट लागी। जान तो का का करे खाए? नीक साड़ी पहिर ली, ये सब पुरान है एकदम से, नाई नीक है, रोज घरे पहिरे थे। अब कहूँ जाए के है, होटल में जाए के है, वहाँ 10 ठो मनई हुई होटल में है, तो सब कहिए कि देखो कोई आवा ना, हम ना लेके जाबे, हम जाई थे, हम ना लेके जाबे। 5 मिनट लागे खाली, और बार बांध ले जाई, अबे, तुहूँ तई पैंट वैंट पहिर लो, चलो नवा नवा। ई फुसलाओ ना हम्मे, हम लइके जाब ना भाई, चाहे जौन करो तू। हम तंग आइ गन है, तीसरे दिन खाना नाहीं बनत है। हम आए हैं तब चौका बर्तन करे हैं, तब बनाई थे, तब खात हूँ। कहूँ आज हमार पेट पिरात है, कहूँ आज हमार मूड़ पिरात है, यही नौटंकी करते सारा दिन। आज हम लइके जाब ना, हम जाई थे। ना लेके जाइयो? हाँ। ना लेके जाइयो? ना लेके जावे। ले जाइयो कि ना ले जाइयो? ना लेके जावे। ले जाइयो, ना लेके जाइयो? हम ना ले जाओ तो तू ना जाइयो। नहीं, हम तो जाबे। तब घरे खाना बनाइयो। हम तो जाब भाई। तो घरे खाना बनाइयो। ना बनाई भाई। तो घरे खाना बनाइयो। ना बनाई भाई। ना लेके जाइयो, ना लेके जाइयो। खोल दे भी हम तोहरा सीधे सीधे। सही ना हो तो ऐसे। हम तो ना लेके जाब। खोल दे पूरा मुँह में। हम लेके जाब ना। मैं ना लेके जाइयो। लेके जाब ना। चलो मारे, चलो। अरे बाप रे। चलो मारे, बदला नखरा दिखाएन ना, हाँ। ना मारे, हम नखरा दिखाएन। ओए, तू बड़ा नखरा दिखाओ रहा। आय रे बाप, ये हमारे ऐसे नखरा दिखाए दिखाए तू हमें मार फिर मार बनवाओ दिखाना। हाय रे बाप। पिरात रहा मुड़वा। हाय रे भैया, करम फाटि गा हमार। अब तो हम जाब जरूर। अब बताई के हम जाब। नहीं, नखरा ना दिखाना, मुँह अब हम निकल गया। नहीं, अब बताई जाब अब हम। मुँह निकल गया है। हम जाए हम खाना खाए। अब तुका तो बिल्कुल नहीं जाब हम। तू ना, अरे, अरे, बाप रे, बाप रे। अरे, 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 बाप रे। लेके चलो, लेके चलो। हम नखरा दिखाई चाहे जो करे, लेके चलो। कहाँ चली कि हमार चली? कहाँ चली कि हमार चली? बताओ। बताओ। अरे, बाप। कहाँ चली कि हमार चली? हम तो लेके जाब भाई। लेके चली? तू हमका बहुत तंग कर यार। जियत है तो। अरे बाप रे, दादा रे। ना मार। नहीं चलियो कि नहीं चलियो? अरे बाप। नहीं चलियो कि नहीं? तू नखरा दिखाओ, हम तुका ले ले जाई। नहीं, नखरा नहीं। तू रोज के नखरा दिखाओ। नहीं, नखरा नहीं दिखाई। अरे बाप रे, खाना नखरा नहीं दिखाई। अरे दादा रे। का होइगा? का होइगा भैया? का होइगा? ले जाओ, ले जाओ। अरे दादा, अरे बाप, इतना मारी सीधे के ऊपर से, हम तो फिर लौटनी की दादा। अरे दादा रे। मिठाई तो बहुत खतरनाक मिठाई है। तो खाओ भाई। ओए! इधर ना, इधर ना। अरे, आई दादा रे। भैया, पाले पड़ गई मेहरारू। सबके पाले ऐसे ना पड़े। हम खाया ही नहीं। ए! आय! लौटो, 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 लौटो। का होइगा? लौटो। कहाँ जात हो? हम जानी सोई गई हो। अरे बाप रे, अरे बाप रे। नहीं चलियो, नहीं चलियो। नहीं चलियो। अरे बाप रे, बाप रे, बाप रे, बाप रे। अब तू घरे वाला हम जाए। अब तू घरे वाला हम जाए। का जाने रहा कि हम सोई गए हैं? हैं? यह देख, हमें ननके ननके लड़कवन का तो सवाई के हैं, अपना जाते हैं होटले खाए, नीक नीक पनीर काटे जात हैं। और हम घरे साग भात खाबे। ए, साग भात ना खाब तो वहाँ साग बना के चटनी खाए। चल भैया, ना मारो, ले जाइए तू का, चलो साथे रे बाप। चलो, चलो, बाप तैयार हो जाओ, चलो, चलो, अपना चलो, बाप, चलो, चलो, चलो। सही चली? हाँ, चलो, चलो। अच्छा, चलो, चलो। चली, फिर रुपया सही कर है? हाँ, हाँ, हाँ। हम कर्जा काट रहे बच्चा सर, तुम। सब सही कर रुपया? हाँ, हाँ। और ले आयो। हाँ, ले बे, चलो। चलो। चलो भाई भैया, मार, मार दिया, कथरी का भरोसा नहीं है, कोई भैया तो मारा जा भैया। हाँ, चलो। चलो, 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 महारानी।